बहुत दिमाग खराब है हमारा सार, का बताई, हमारा सूझे नहीं आवा कहूँ से। हम सोचित है ना बनाएन है यार, ना चुनाएन है, ना होली खेले है ना भैया, घरे बैठा है और आइस ले ना आए हमारा। अब बताओ हाल, सरवा हमरे आवा आज के 10 दिन पहिले और कहिस कि पढ़ाई दो जीजा, पढ़ाई दो जीजा। हुआँ खेते में काम करत हैं, हुआँ गवा चलो निकले लाग। कहे, "जीजा, दीदी के पठाई दो और दीदी लिहा जाई।" तो हम कहेन, "ठीक है भैया, जब अटका हो तो लिहा जाओ।" अब 10 दिन होइगा सार, हमसे झूठो नाहीं कही कि जीजा तुहूँ चला आयो। बताओ, ये सार हो हमार, एक जबान नाहीं कही जीजा तू आयो। और जीजा यहाँ घरे अकेले मरे, चाहे जौन करे, खाए पिए, चाहे भूखे मर जाए। बताओ, वाह रे करम हमार, आज झूरे बैठा हन वैसे, होली खेले तो नाई गए कहूँ कि लाओ खेल आई होली। हमार करम खराब है आज, ना खाना बनान है कि अब्बे आइस आई, अब्बे आइस आई, ऐसे ये नहीं आवा, बैठ रहो ठका ठक के। और ना हमार मेहरारू ये फोन ये पूछिस कि तुम का खायो कि हो कि नाई हो, का करो का नाई की हो। और सार तो सार होबे करे, सार से का मतलब भाई, वह लेके अपन बहिन गए, अब तू रहो चाहे ना रहो। ऐसे बहुत तंग हन, हमार दिमाग टनका जात है, मारे ओसे चिंता के फाटा जात है कि कोई आए। ओ पहुना। का होए? आइए सरहज। नमस्ते सरहज, नमस्ते। ये तो झूरे झूर बैठा हो आज। अब कहू ना, गुस्सा बहुत लाग है। सार आवा 10 रोज पहले लगे चला था तू उनका, और तोहार नंद पहुँच गए तोरे घरे, और पहुँना भुलाई गयो। तो नंद ना जाए, आज होली है तो 10 दिन पहले है कि महीना पहले बिटिया जात ही। अब पहुना का चूल्हा फाड़ में खोज दो। पहुना आस ना कहो, अब हमार नंदिया तोहरन लगा दिन भर रहत ही, तो का 10 दिन भैया लगे ना रहे, भौजी लगे ना रहे? ये कौन 10 कदम ना आए है कि चली आओ, कही जाओ। और तोहरे आए मालिक, वो सरवा हमारे आवा, वो लेके चला गवा। और हमें एको जबान नहीं कही कि तुम पहुना, जीजा या ससुरो आयो। एक जबान नहीं कही सी। अरे तो हम तो आयन है। हाँ, तू आई हो, अब कुछ जुका तनी हरेरे मिला है। ये कहाँ निकाल के सराज कुल लाई, कुल लाई? हैं? कुल लाई है सराज का? ये सराज कहाँ निकाल तू? का बोला? ये कहाँ निकाल तू? मतलब झूरे झूर बैठ आवाज होली अरे है। भैया, अब ये हमें ना करो। ओहो, चलो आज भला। देखो यार, दोई दोई मेर रंग लान है, देख लो यार। हाँ। दोई दोई मेर रंग लान है, देख लो यार। अच्छा, अच्छा, अच्छा। दोई दोई मेर रंग लान है। तो ये मैंने भुलाने में आए रहा कि खेले जाए गए। तो रात तई हम भूल आए जो है। अब रहाई दो। अब भाई तू नहाए धोए ना, हम नहाए धोए जर बच के चली आन अच्छा, है। हम आए नहाए और फिर धोए। हमें लौट के घर का जाए है। और तहार सार देखिए तो वैसे नाराज हो जाए, कहे वो होली खेले गई रहा, हम खाली आइस कहाँ आन तो कहे ना कि नंदोई पहुना हो तो दोनों खेल हुई है। तो बड़े मुरहा हो। मुरहा ना है सरहज, यहाँ बताइए। सरहज, अरे तू ना आई जानत हो। संझवा का आया, खाया पानी चलिए, हम सब बनाए चुनाए जाए। भला कहियो तो, भला कहियो तो आई के। अब तो काई विश्वास रहा कि हम ना आई? हम तो ना विश्वास रहा, तो हम जानी के भुलाई गए। कि हम जाए आई सुने ली पहुनों के। तब सरहज बनावे आए हम हुए? ये जान लियो कि हम तोहरन मारे अपने नैहरे ना आई गए हैं। अच्छा। अब हम चली जाई तब तहार हुआ के करत धरत, के खाए के पानी दियत? अरे सरहज हमरे मुहात तो है। ये आइस कहाँ आन है? हम जाने क्या नहीं, हे सरहज, एक काम करो, तू ये रहो आज। तो मने हम यहाँ रह के का करी? तू मुझे रह हम जा। भागत भागत आन है कि जाए ऐसैया कहे, हम तोरा सार से पूछन कि मने ऐसैया कहे रहा उनका, मालिक से मने पूछन सुबह रहे, तब वह कहा था, हम तो खाली बहनी के लेके चले आन, हम नाई कहन। त हमका जाओ, बाट पाई, तू भैया कहबे नाई की हो, ऐसो ये पहुना कही ना। घबराएगा। तो चाल पढ़ाई थे, और सलाह कहिए रोक ले, तो दोनों रहित अपन आराम से बताई हाल खान कहीं के। नाई, बहुत बेकार है, आइस वाइस तो नाई। सरहज, एक काम करो, तू आज ये रहो, सब सामान ले आई और बनाओ और खावा जाए। अरे भागो भैया। और उनके सार हइये हैं हुआँ। अरे पहुना के बात, मने अब बहिनी हमरे हियाँ, तुहूँ हमरे हियाँ, चलो कि हम तोहरे हियाँ आने खाए। ये रहो, तुम आई जानत हो, तुम ये रहो, उनका जाई दो, उनका बहिनी उनके लेके पहुँचे जाए, तब का तुम्हारा टेंशन है? अच्छा। तब? तब मने हम यही मारे अपने नैहरे ना गए, तो तोहरे हियाँ आई हम रही। तो का भाई, नंदोई होई, तनी नंदोई मन राखो कुछ। तो बड़े मुरहा हो, तू जलम का मुरहा हो। यहाँ हमार नंदिया कहा थी कि मुरहा बहुत हैं। अच्छा, हाँ। हे, ये रहा। अच्छा, हे महाराज, तुसे हम हारी पायन, भरी पायन, हारी। ये रहो। अब हम चली थे अपने घर का। नहीं, जाओ अब ना। अब्बा आयो। नहीं साहब। संझवा कहीं, हाँ। ये रहो। चली हम बनाई बनाई। हुआँ ना जाबे। सामान वामान ले आई और ये बनाओ, ये खावा जाए और दोनों जना प्रेम से रहा जाए। नौटंकी ना करो ज्यादा। अरे सराय मान जाओ। तोरे घरे कोई ना है, कहाँ चले कबो तुसे कही था ना, अब आज कही था ना। कहाँ हम चले नहीं आए हैं? दूरी से बात करा करो, बताए दी है। यह हमार नंदिया 20 चक्कर कहा थी कि हमार मर्दा बड़ा छिनरा है। तो अरे दादा, ये दादा। हैं? राधिया, तू ना इस करे। यहाँ नंदिया हमार कहत रही कि जाओ ना, भौजी जाओ ना घर के ओकरे, वो बड़ा नालायक है। अरे सराय, तनी उठाइयो। हाँ, उठाए ले, उठाए ले। मारो तू। तुम लेकर आए ना। आए ना। हाँ। हम अपने नंदी कहाँ तोरे घरे पठाई बनाए। हम जाए थे अपने घरे। दादा लोग गए। अरे बाप मार रहे, करे मत तू रहे सब दादा। अरे बाप रे, अरे अरे, अरे अरे, अरे बाप, तू कहाँ से आई हो? तू एक बात समझ ले। अरे दादा, हाँ। हम चाहे कुकुर एक गोझिया दे दिया, हाँ। लेकिन तू हमरे घरे आयो हो। हाँ। हाँ। हम कुकुर बिलार खवाए दे अपनी, हाँ, लेकिन तू हमरे घर का आयो हो। जाने हम रास्ता से लौट के आए हैं। अरे दादा।